रुपया पाई। 10 रुपया से कहूँ परा है? बहुत 10 रुपया माँगे चली आवत है दौरे। जा फीता उता सही बाँध दियो बार। हे अम्मा, ज्यादा नाहीं माँगत है, 10 रुपया माँगत है अम्मा, दे दियो। बिटिया हमरे बड़वा से रोजे खुल्ले घूमत है, बहुत गर्मी लागत है, तनी बाँध दे दे बड़वा से नी। 10 रुपया दे दे, बड़वा ले ली, बिसाती आए हैं। ए बिसाती, तनी रुका रहो, आइत है, जल्दी आइत है। जाओ, जाओ बिसाती, जाओ, यहाँ कोई नाहीं ली रबड़ बबड़। जाओ कहूँ अंती बेचो, यहाँ ना बिकाई। ए अम्मा, ऐसे ना कहा, दे दियो रबड़वा, बाँध ले ली बिटिया खत्ती। 10 रुपया माँगत है, ज्यादा नाहीं माँगत है, महतारी दे दियो, एको रुपया हमरे पास नाहीं है। कमाए के दिहे जो इतना सिफारिश करत हो कि दे दो, दे दो करत हो, आय? एको रुपया कमात हो कि दियत ही हो हमें? ई बताओ बूढ़ा, हमार सबके मर्दे कमात है, और तोहार का मतलब है हम उससे जाई कमाई? बता दे, जहाँ कमाई है तू लाई के देई। जब हमार मर्दा कमात है, तुहे लाई के दियत है सब पैसा, एको रुपया तो हम धरतो नाहीं हन, ना हमें एको रुपया देतो है, तब तुसे ना खर्चा माँगी, तब कैसे जाई खर्चा माँगे? तो हमार लड़कवा कमात है, तो ऐसे भुजाई, ऐसे उड़ावत चली पैसा? ना है पैसा वैसा, हिसाब से पैसा खर्चा करा जाता है, वैसे ना बहावा जाता है। जा बुढ़न जा, थार कहने कैसे परनवा निकली, परनवा अटके रही। ए बूढ़ा, ते 30 ठो रुपया दे दो तो, बिटिया के हमरे चप्पल ना लाई दी, बिसाती आए हैं, बहुत नीक नीक चप्पल दे 30-30 रुपया में। कहाँ पैसा कमावा धरा है, उठा उठा चलिए तो दौरी, चप्पल ना है, तोर सब कहते कि एक ठो घटे रहत है रोजे। अरे बूढ़ा, कहूँ ज्यादा माँगित है? 30 रुपया तो माँगित है। तोहरे नतिनिया तो हुए नाई, चप्पलवा वैसे दौड़त ही, तो 30 रुपया चप्पल मिलत है, ले दे बिसती आए हैं, अब चला जाए बिसती, दे दे हाली से नी। जाओ हे बिसाती जाओ, हियाँ कोई नाहीं ली चप्पल उप्पल। जाओ कहूँ ते बेचो, हियाँ नाहीं बिकाई। हे बिसाती भैया ना जाओ, आए थे पैसा लेके, हे भैया ना जाओ। तू बड़की महानथिन हुआ कि तू कहबो तब ना जाई, तोरे घरा बैठा रही। पक्का कहूँ और अंते ना जाए के बेचे, जब तुम्हें लिए ना न देना तो का करे रोके हो? पैसा कौड़ी ना है, झूठे हमार रोक लिए हैं। जान पड़ते कि पैसा हियाँ हलवारा जाते, चलो बूढ़ा के लगे ले आवो। अरे बूढ़ा, हमार सबके मर्दवे कमाए कमाए दियत हैं, तुहिन तो रखत हिउ, हम सब तो एको बहुतो ना है। अरे हमार मर्दे वैसे है, नाई कहते 1000-500 चुप्पे अपने मेहरुआ दे दिन करी, खर्चा पानी हो जावा करे। तब सब बूढ़ा के सौंपिया रहत है, बूढ़ा से मांगो तो 1 रुपया खर्चा नाई देवा रही। चार रोज खती आई हिउ, बड़ी मर्दा वाली होइ गई हुआ। और 9 महीना हम पेट में लाद रहेन, 2-3 साल हम सियायन, गेदहार वैसे नहीं घूमोत करेन, तब हमार लड़कवा नाई हुए। और तू बड़ी मर्दा वाली हो, तोहार मर्दा कमाए कमाए दियत है, हमार लड़का नाई हुए, हमार नाई अधिकार है लड़कवा में है। महतारी तोहार तो तोहरे लड़कवा में कुलिया अधिकार है, लेकिन कम से कम मेहरारू लड़के हैं तो उन्हों को तो खर्चा पानी दीन करो। हम कहाँ जाई खर्चा पानी करे? जब वो बाहरे कमात हैं, कमाए के तुहका देत हैं, और जब तू ना देबो तो हम कहाँ पाई? हमरे बिटिया के चप्पल ना है, 30 रुपया माँगे थे, ना देती हूँ, तो बताओ हम का करी? जाओ, वही डेहरी बीचे में है, टूटहा चप्पल परा है, और जा मोची से सिवाए लाओ, एक खुराक सीधा दे देबे। अब पैसा वैसा ना है के जाओ चप्पल ले, चप्पल ले फिर पैसा ना है, जाओ चप्पल पुरान परा है, सिवाए पहिराओ। अरे बूढ़ा, तू बड़ी काट कहियो, अगर जो दाल में माछी पर जाए तो ओका चूस के बहेबो कि दलिया ना होए, नुकसान होए जाए, चला जाए। तू जवन मनई हुआ, अब यह जमाना में है सियावल चप्पल के पहिरत है बूढ़ा? हमरे बिटिया कहा तू सियाए लो चप्पल पहिर लियो, मने कोई पहिरत है जमाना में सियावल चप्पल? टूटत ना है, जैसे दूसर आ जात है, तीन तीन चार चार जोड़े के मनई इनके चप्पल रहत है, आ हमरे बिटिया काहे बतावत है कि चप्पलवा सिवाए लो पहिरो, अतना यही मेर के हुई गवा है बूढ़ा। देख लियो भैया बाबू, हमरे मर्दा कमात है, हमें 30 रुपया हेरे नाई मिलत है, 1 रुपया हमें नाई देत है कि हमहू धरे रही, कौनो काम लागे, एक ठो बिटिया ही कौनो काम लागे तो खर्चा कर ली। अब बूढ़ा से मांगो तो बूढ़ा दुनिया के बात सुनावत ही, 1 रुपया नाई देत ही। ए दादी, 2 ठो रुपया दे दे, कुरकुरे खाबे। अब तू आई हो जीव के आफत करे, अभी वो दुई मिला गए ही जीव के आफत कह के, अब तू आई हो। एक जनी के लिए हम सब बैठे सब तैयार है, दौड़ दौड़ आवा के सामान मांगे, कुरकुरे, कोई चप्पल, कोई जूरा बक्कल, हम का कहाँ से है तोहर सबके? अपने बाप से फोन कइ दियो, तोहर बाप सब पठाई दिया है, हमरे बस के ना है तोहर सबके झमेला देखे गई हैं। हे दादी, हमार पापा फोनवा करत तो हमार मम्मी बतुआए लेती, हमें देते नाही हाली कि बतुआए ली, हम कह दी कि पापा हमें कुरकुरे पठाई दियो। तुहैं सबका बहुत कुरकुरे नीक लागत है, ओका कुल खाए पेट में दर्द होत है, ओका कुल ना खावा करो। कहाँ पौता है हम दादी खाए गई हैं, 1 रुपया तो कोई देते ही ना, तू से मांगो तू नहीं देती, मम्मी से मांगो मम्मी नहीं देती, पापा तो हमार बाहरे कमात हैं, हम कहाँ पाए पैसा? सब बच्चे हमार दोस्त लोग कुरकुरे खात हैं, चॉकलेट खात हैं, टाफी खात हैं, हम कुछ ना पाए थन खाए गई हैं, हम वैसे तो का करे थन खाए। वही गैलरी घर में पहिया धान रखा है, जाओ बेच के ले आ, कुरकुरे खाए लियो, मरो। ए दादी, पहिया धान कोई नाहीं लेत है, नीक धान सबे लेत है, पहिया धान कोई नाहीं लेत है। जब हक हरामजादी नहीं कहे, हमरे पास 1 रुपया ना है, का दे दी रे? जा भाग, लेके तो आए पइया धान लइ लिए, और नहीं तो हमरे पास ना है, जा भाग। जाइत हन, कहूँ पानी माँगी ने बूढ़ा, तने पनियो ने दे बुढ़न चवाजू कहिया। मारिन ये कुल मिला मूड खराब कइ दिहिन, मूड फ्रेश नाई है, इतना खराब कइ दिहिन, कुल मिला पैसा पैसा, हमार दिमाग खराब है। जाई कहूँ बगिया फुलवन टहरी तनी जीवान होइ जाए दादा। हे अम्मा, हमार सखी फोन करे रही, उनके शादी के सालगिरह है, आज पहिला शादी के सालगिरह पड़ा है, तो अपने सब सहेली लोगन के बुलाइन ही, हमहू का बुलाइन ही अम्मा। तो बताओ अम्मा, हम चली जाई कि ना जाई? अरे बिटिया, मने जाबो काहे ना? तोहार सखी हुआ, चली जाओ, अपने सखी तनी मिल भेटाए आओ, काहे ना जाबो? हे अम्मा, तो कुछ पैसा वैसा दे दियो। पहले तो हम सूट लेबे, हमें ना है को नीक सूट कहूँ आवे जाए लायक। एक ठो सैंडल लेबे, सूटो मेरे का, जोने मेरे का सूट और ही मेरे का सैंडल लेबे। और कुछ पैसा दे दियो अम्मा, गिफ्ट उफ्ट लेबे। अब हमें जावा जाते एनिवर्सरी में, हाँ, तब गिफ्ट उफ्ट लेके जाए पड़त है। अरे बहिनी, तो जुहाई जवन लेक होए तवन ले ओ बच्चा, हम मन का जाने कि गिफ्ट का बोला, हमरे सबके जमाना में चलता ही नाहीं रहा। अब कुल नवा नवा जमाना आवा है, चलत है, तो जवन कहा जवन पैसा दे दी बहिनी, जाओ ले लियो, चली जाओ। हे अम्मा, ज्यादा नाहीं चाहे, हमें 3000 रुपया दे दो बस। ठीक है बिटिया, लियो 3000 रुपया ले लियो, अब जाओ चली जाओ अपने सहेली के टहर घूम के चली जाओ, खाना पानी खाए के। हाँ अम्मा, ठीक है, चली जाबे। अब मेरे सहेली के बहुत बड़ा केक वेक कटी, केक वेक खावा जाए, खाना वाना खावा जाए, ठंडा पिया जाए, खूब बैठ के मनोरंजन करा जाए, तब फिर शाम के आवा जाए ना अम्मा, ठीक है? ठीक है बिटिया, पैसा सहिहार के धइ लियो, जाओ, चली जाओ, देर ना करो। वाह देखो, अम्मा से तो घड़िया पैसा भुलाए गए, मंगबे नाहीं की हम। अब बताओ, सूट इतना नीक पहिरब लेबै, सैंडल इतना नीक पहिरब, तो बताओ, घड़ी ना लगेबै तो भला नीक लागी? नाहीं लागी, तनी बस रही तो बेकार लागत है। अब का करी, जब हम दोबारा अम्मा से मांगब तो कहूँ अम्मा गुस्सा हो जइहैं, खुशी मन से दे दीनी, कहूँ जाहू ना दिया तो बड़ी परेशानी हुई। अब जाए हम भौजी लोग से मांग लेबै, चली जाबै। ई तो भौजी पार्क में आई घूमे अकेले। अब लाओ भौजी से बढ़िया फुसलाए के मांग ली पैसा, अब जाई घड़िया ले लेई। ई भौजी, तू हियाँ का करत हो? तू का पूरा घरा में हियरन गोहराए थन कब बस नाई कि हमार भौजी कहाँ गई? नाई देखात हो तो तू हियाँ पार्क में आई घूमे। अरे बहिनी, का करी, घर में रहत रहत जियरा कचाई जात है। तो तनी संझा होई गवा रहा, तो हम केन लाओ चली जाई पार्क में, तनी टहरिया जुआन होई जाए। हाँ बहिनी, का करे हेरत रही, कोनो काम रहा बहिनी, बताओ। हे भौजी, ई कहत रहे ना कि आज हमरे सहेली के शादी के सालगिरह है, पहला साल शादी सालगिरह पड़ा है। अब बहुत धूम से मनावत ही, अपने सब सहेली लोगन के बुलाए ही, हमहू के बुलाए ही, निमंत्रण दीनी। फोन करे रही कलिया, तैनी चली आयो। तो भौजी हो, कुछ हमें रुपया दे दियो। अम्मा हमें 3000 रुपया दीनी, 3000 हमसे मंगबे किया ना, तो 3000 हमें दीनी, तो 1000 हमार कम पड़त है। घड़िया नाई है हमरे पास, और सुटवा ले लेबे, सैंडलिया ले लेबे, तो गिफ्ट ले लेबे। अब घड़िया ना रही तो अच्छा नाई लागी भौजी। तो तनी 1000 रुपया दे देती तो जाए घड़िया ले ले, तब तो और अच्छा रहा, देखते से हम इनके यहाँ। आय, ई बूढ़ा से हम मांगन 10 रुपया के दे दो, बिटिया खातिर रबड़ ले ली बिसाती आवा है, तो बूढ़ा नाई दिहिन। अपने बिटिया के 3000 रुपया देनी कि जाओ रंगोलिया मनाओ। बहिनी, तू सही कहती कि बूढ़ा 3000 रुपया तुम्हें दीनी कि झूठे कहती हो? नाय भौजी, झूठे काहे कहबै? सही कही थन, ये रख्या हन बगलिया में यहाँ। पैसा 3000 रुपया दीनी अम्मा, दू ठो दीनी 1000 के, 1000 के, और दू ठो 500-500 के दीनी। 3000 दीनी, कहनी कि जाओ, अरे अपन ले लियो, गिफ्ट ले लियो, और सूट ले लियो, और सैंडल ले लियो। तो घड़िया के पैसा उनसे नाय मांगन, तो दोबारा नाय गएन, काहे कि कहूँ अम्मा बोले वाले लागे, गुस्सा उस्सा ना जाए, तो हम के लाओ जे भौजी से नहीं मांग ली। भैया तो कमाता है, भौजी का दिया था ही है, तो ला भौजी से मांग के घड़िया ले लिया, तब तो अच्छा लागी, कुल सब सटे यही नवे नवा तब। ई बताओ जिज्जी, तू 10 रुपया मांगे बूढ़ा से, त बूढ़ा नाई दिहिन, कहिन हमरे नाई है। आ हम 30 ठो रुपया मांगेन कि बिटिया के सैंडल ले ले, चप्पल बेचे आवा रहा बिसतिया, तब नाई दिहिन, कहिन हमरे नाई है, दुनिया के बात सुनाइन। अब इनके बिटिया 3000 रुपया मांगे, तुरंत निकाल के दे देन। ये बूढ़ा यही मेरे काम करत ही, कैसे घर चलाई हैं? अरे ललका, वह तो सोचित हन कि बूढ़ा 10-5 रुपया दिए में इतना कसरियात ही नाई दिए थी, आ अपने बिटिया के यहाँ इतना छूट दिया ही, जहाँ मना हो तहाँ जाए आवे, उन्हें जौन मांगे तौन दिए। आ हमार सब कोई मर्द घर छोड़ बहिनी, सही सही बतायो। अरे भौजी, ना तोहे विश्वास हो तो लाओ देखाई देई, गिन लियो। ओमे झूठे काहे बोलबे? जब देही नहीं तो झूठे काहे बोलबे? अम्मा हमें देही नहीं 3000 रुपया। अब बड़की भौजी दे दे पैसा हमें, 500 तू दे दे, 500 ललका भौजी तू दे दे, दोनों जनी 500-500 दे दे, 1000 हो जाए, घड़िया ले ले आई, घड़िया हमरे नाई है। आग लागे घड़ी जरे जाए तहार, तुहें घड़ी मारे डारत है। बूढ़ा 10-5 रुपया मांगो नाई देत ही, और तुहें 3000 रुपया निकाल के पकड़ाए दीनी है। तू उनके बिटिया हो, हम सब कहूँ कोई दूसर होई, पतुआ होई, तो पतोहे का नाई कौनो कदर है। हमार सके मर्द हमें सबका छोड़े बाहरे कमात है साल के 12 मास, आ हमें सबका कौनो सुख स्वाद है ये नाई है। 10 रुपया बूढ़ा से मांगो तो वह ना देवा रही। हे बड़की जीजी, अब ऐसे कब तक बर्दाश्त करबो? अब बर्दाश्त तो हमरे ना है। हम जाते अपने मर्दे लगे फोन करब, अब बताएब कि तोहार महतारी यही मेर के करत ही। तू बस कमाए कमाए रुपया दिया, तोहार महतारी खूब रुपये के ऊपर रुपया उड़ावत ही। बिटियन कहे दिया कि मुँह के मांगा, जौन मांगे तवन। अब पतोहे जौन गज लगे, वह ना 10-5 रुपया मांगत ही, वह ना देवा रही बूढ़ा। हाँ ललकी, सही कहा थे। हमहू जखन अपने आदमी लगे फोन लगाई थे, बताए थे कि तोहार महतारी ऐसे कहा थे। अब हम ना रह पाई वही घर में। हेलो, हाँ, का हाल चाल है? अरे ठीक है सब, आपन हाल चाल कहो। बहुत दिन के बाद मा फोन उन करी, हारे फोन नाई करत थी, का बात है? का फोन करी, जो तहार महतारी ही, तहार महतारी हमार जियब दुश्वार करे ही, एक एक पल दुश्वार करे ही। काल बिसाती आवा, 30 रुपया मांगेन कि दे दो बिटिया खातिर चप्पल ले दी, बिटिया के हमरे चप्पल ना आवे, सब नंगे गोड़े घूमत ही, तब ना आए दीन। दुनिया के टेढ़ सुनाई नहीं 10 बात, हम 1 घंटा कहने बैठ कर रोइबो किहन है। अब आज जब गुठला बहिनी ही, गुठला बहिनी 3000 रुपया मांगिन, उन्हें तुरंते निकाल के दे दीन। वो पार्टी में जात ही, अब हमें सबका 10-5 रुपया मांगो तो नाई दियत ही। अब तू नदी गाड़ो नहीं कहे, तू कमाए कमाए अपने महतारी के यहाँ दिया हो ना, कहबो कि मेहरा लड़कन के यहाँ दे दिया ही पैसा कौड़ी। ऐसे करी है ना, तो उनके नटैया पकड़ के डबोट दे, बूढ़ा बट्टे हो जाई हैं। अरे हे हरामजादो, चुप्पे फोनवा रख दे, मादरचोद वालो नहीं कहे। तहार, तुहें तो हम रत्ता नास रोए बजे को हमरे महतारी कुछ कही तो। गलत शब्द हमरे महतारी को उठायो ना, तहार पकड़ टांग फाड़ डारब हम। हरामजादे रख फोन, रख, रख हरामजादी रख। ई दहिजरक पुतवा नहीं कहे, जैसे एकर महतरिया ई छदई बीछी घतन, वैसे यह दहिजरक पुतना टियाड़ है। मार दिए डंक तब मंत्र नाई देवा रहे, दहिजरक पुतवा नहीं कहे, महतरिया घतन है। 1 रुपया ना एकर महतारी दिए खर्चा, और नहीं गाय खनवा, सोर खनवा नहीं कह दिए। अही में परेशान रहो, काम धंधा काम करत करत मरी जाओ अही में। सोर खनवा नहीं के जाओ, आज के बाद तेरे पास फोन ना करब पड़ी वो। उन्हीं अपने महतारी लेके फोन करे, उन्हीं से बतवायो, हमसे ना बतवायो। ना तो दादा, भौजी से नहीं पैसा मांगन ना। भौजी से भैया लोगन से झगड़ा करत है, हम का करी, ना को चली आन। हमें लागत है कि अम्मा हमें चुप्पा दी ना, बतावे ना चाहिए, हम आए के सबका बताई दी हम। हेलो, हाँ, का हाल चाल है? अरे हमार हाल चाल का कब पूछ के? जिंदा हन तब तो बोली थन, मर जाए तो कहाँ बोली थन? अभी जिंदा हन, तहार महतारी भी हमें जिंदा रखे हैं। मर जाए तो चले आयो अपन कब्रिस्तान बनावे। अरे मोटकी, त ई कुल अनाप शनाप का बक्कई लागिस का? तोरे पर विपत फाट परा, कुछ तो बतइबे। का बताई दी, न कबो मर्दे स्वाद जानेन और न कबो रुपया पैसा धरे उठावे जानेन। तू जिंदगी भर रुपया कमाओ बाहरे, आ तोहार महतारी गड्डिया गड्डिया धरे, और 10 रुपया मांगे लागो, तोरे महतारी के नाई निकलत है। काल बिसाती आओ, 10 रुपया मांगे लागन के दे दियो, बिटिया के यहाँ रबड़ ले दी बार बांधे कती, तार महतारी 10 रुपया नाई दी, कि ले दी रबड़ हमार बिटिया के बार बांध दी, हमार बिटिया ऐसे बार खुले रहत है, और 10 ठो पेड़ सुनावत तार महतारी जब होत है तब, 1 रुपया मांगो नाई देवा रही, और तू वहाँ जिंदगी भर कमाओ ना काबो कि 1000-500 मेहरा लड़का नहीं देई, तब कुल कमाई कमाई अपने महतारी के देवो, तोहार महतारी गड्डिया गड्डिया रखा है, और बिटिया ने कहीं उठाए उठाए दिए। अरे तो क्या का दी, जब महतारी ने हमरे ही महतारी बाप सबके पैदा करत हैं, तो महतारी बाप का ना दी पैसा कौड़ी, तब क्या का दी? तू का दिया ई मोटकना, तू का करबो? जब तोहार पतोहिया आई, तब तुहूँ सारे धरे उठाओ, तोहार लड़का जब सज्ञान होई तब। अभी तुहे नाई मिली धरे उठावे गए हैं। और बात रही 10 रुपया के, तो हमरे महतारी के अगर मन कही तो दिहिन, नाई मन कही तो नाई दिहिन। लोका कहती हमें कोनो चिटिक नाई है, उनके जेका मना कही तेका दिया है, ना मना कही तो ना दिया है। तो हमारे बारी 10 रुपया नाई रहा तोहरे महतारी के, और तोहार बहिनी मांगिन 3000 रुपया निकाल के दे दीन। वो सखी सहेलर के बर्थडे पार्टी में जात ही, उन्हें दे देत ही, और हमें नाई देती 10 रुपया कि मैं पूत बिटिया के यहाँ दे दिए थू। 2 रुपया हमारी बिटिया मांगे गई, वहाँ का भगाए दीन, नाई दीन कुरकुरे मांगे खत्ती। काटी जाओ भूसी बेच के ले, तो भूसी कोई लिया था? बताओ। कौन मेरे के हम जीवन काटी? अब तुम्हें ना राखे को है, तो साफ साफ हमरे बाप का बुलाई लियो, हमरे भाई बुलाई लियो, आ हमार तिलकनामा दे दियो, छुट्टी छुट्टा कर दियो सबसे नहीं। तू अपन महतारी लेके रहो, हमरे बस के ना है, ये कुर्सिया में उठावे कहीं। मोटकनौ भैंसियौ, तोहार मना कहै रहउ और तोहार मना कहै जाओ, न तोहरे रहै में बाझ हन, न तोहरे जाए में बाझ हन। हमार महतारी नीक सूख रहै, हमरे महतारी के खुशहाल रहै। और जौन कुछ कमाब तौन अपने महतारी के दियब, तुहें कुल कबो सपना ना देखियो कि तुहें हम पैसा दियब, 1 रुपया तुहें दे नाहीं सकित हन। हमार महतारी के दियब और अपने महतारी से जौन तोहार इच्छा कहे माँगे, उनके जीव कही तो दिहैं, ना जीव कही तो ना दिहैं। ऐसे तोहार महतारी करे, कहियो खानवे में यहाँ जहर मिला दे, तोहार महतारी खाए लिहे, टे हो जइहें। मोटकनौ हरामजादौ, जे तोहरे नैहरवा सात पुरखावन गाड़ा होइहैं ना, कब्रस्तानवा में से खोद लेबे, जो को हमरे महतारी जहर माहुर देबो। कब्रस्तानवा में से खोद लेबे के जान का, एका जान लिहौ तू। फाजिल बात किहौ ना, रख दे छुप पे फोनवा, हरामजादौ बदतमीज। का करी, कुछ कहत नाई बनत है। ये महतरियो पुतो यक्क ही नियर हैं, यक्क ही घाटे नहाई ही, दुई घाटे नाई नहाई ही। ई ना एक मात माने, नाई काटो नाई के, और ना एकर महतारी माने एको बात। आज जिंदगी भर देश परदेश कमात है, एक एक रुपया खातिर तरसो, मोहताज रहत एक रुपया खातिर। चलो कौनो बात नाई है, हमरो सबके समय लौटी कब्बो। चलो जिज्जी, कब्बो जब हमार सबके समय लौटी, तब ये महतारी पूतन का बतावे के हुई। अभी तो हमार सबके दिन गिरा है। हाँ बहिनी, चलो कौनो नियर के, जैसे राम राखे वैसे रहो। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए, जौने विधि राखे राम, वही विधि रहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहियो, जौन विधि राखे राम, वही विधि रहियो। भैया बाबू, वीडियो अगर थोड़ा सा भी अच्छा लाग होई तो लाइक सब्सक्राइब कर दियो और एक प्यारा सा कमेंट कर दियो कि हमको पता लग जाए आप लोग कहाँ से देखत हो, वीडियो कैसा लगा आप लोग का। और भैया नए हो चैनल पर तो चैनल का सब्सक्राइब कर दियो भैया। मेरे प्यारे भैया, हम लोग बहुत मेहनत से वीडियो बनाते हैं गर्मी में। इतने गर्मी में हम लोग आप लोग के लिए वीडियो बनाते हैं, आप लोग के मनोरंजन के लिए। आप लोग फुल आवाज़ में सुनना और पूरा वीडियो सुनना, जब आके आनंद आएगा। मेरे प्यारे भाई बहन, आप लोग वीडियो तो देखते हो लेकिन कमेंट नहीं करते हो। कमेंट करके बताओ ये वीडियो कैसा लगा आप लोग को, उसी हिसाब से हम वीडियो बनाएंगे आप लोग के लिए। मेरे प्यारे माँ बाप, ये वीडियो